तोहर गरम बा मिजाज, हमरा आगे कइलू। सैया के 2 इंच बढ़ जाए, सैया के 2 इंच बढ़ जाए, सैया के 2 इंच। गाड़ी खड़ी कर दे, लेके जाओ खेत में खाद दोगा तो बैठे नहीं से। हम बोइबे तो लेकिन गाड़ी से जइबे, जाओ। चलाए पे वैसे गाड़ी जी। चलाए लीत है। 100 रुपये में पेट्रोल हम सुबेरे एक टंकी डवाए रहे ना, पूरा चलाइबे तब देबे। गोड़ हाथ बटोर ले हो। हम चलाइबे पैदल लेके। पैदल लेके जाओ, बड़े सौखी हो तो। तो वैसे कस के जाई? हाँ, पैदल, पैदल लेके। खाद छिड़का ऐसा बराबर छिड़कब कि एकदम गोहूँ फन्ने खा हो जी, रुपया देही नाम। बताओ, अत्ता मोट मोट, बड़े बड़े गोहूँ ला। दोनों मिला के बापू कहीं ना कि बिरवा बैठाए हन। रात यही होए खेत। बापू हमार बहुत किसानी में आगे है। मैं बोली, मुनमुनान गोहूँ लाग रहा है। चली, यहीं बोई देखा जी। जय शंकर जी महाराज, जय शंकर जी महाराज। या है हमरे बुआ तो क्या है, बुआ जो हमारा आउट बांधी, उनसे जुआ रह गई हमारा आउट। तो उ है, तो इनसे आउट हमारा जुआ लाहा बन बन निकली, लाही निकली, गहूँ बढ़िया पैबा। वो रहा जो आवा तो सुन ले यहाँ को। बापू आज हमहू के जनिहे कि कत्ता नीक आदमी हन। हम लौंडिया बाजी रोजे कहा से करत। तब बियाह नहीं करावत तो लौंडिया बाजी नहीं करी, तब कौन बाजी करी? तो बियाह कराए नहीं तो लौंडिया बाजी नहीं करी। अत्ता बराबर बोए है कि बापू इंदर ना बोए थे। बोला बेटा, बोला हमरे बादशाह बाबू आज बहुत मनी है। आ बाबू का पीछे नहीं है, बोला बेटा, बोला। तो ले लिया। हमरे खेतवा चुप्पे भाग जाओ ना, अब्बे मारे लागब। चुप्पे से भाग जाओ। अब्बे ही छक्के मार खाइयो, हमें बोला। भाग मत। हमरे बहुत अब इनके बाबू यहीं तो पता चली अब्बे। हम बताइए पैसो नहीं, हमें नहीं बोई, हम नहीं देखे हैं। ऐसे बताई दो बाबू। हम जाए तो मशीन अपन देखे आए, बोया है तो बोया है तो बताई क्या? बापू जनिहे कि हाँ, बढ़िया लड़का पाए हन। लौंडिया बाजी करते, लौंडिया बाजी तब से ना करे। अब एकदम साफ होखे हुनर, मेहरारू चाहे सोनर, ई मेरा बियाह कर। बापू कह देवे आज। सदिया बोयन खुश होई जी है, वो कहबे बापू गोड़ तारब, तब कहिए। बोल चुका है। आहा। हाँ। बोएगा बापू, बई है, कहत रहे हैं। आहा। बरसीम चाहे कह भूंजो। बैठे रहा। बापू आवत है, लौकत बाई। जाई तो अपने खेत में बैठी नहीं लड़ी है, ये दूसरे खेत में कहाँ बैठे हैं? आजी प्रणाम। बापू से कहवाए कि हमार बियाह जल्दी करवाई दे। Oh no! बापू करवावत नाई है, अपने बूते खाना बनाए के खात है, लेकिन न करवाई है बियाह। ई तो खाद बोए भेजल है, कहूँ खाद बोए दी, कहाँ बस में खदिए तुमको नाई देखात है यार। हाँ बापू, बोएगा। बोएगा? पूरा बोएगा। मैं तुमको देखात नाई है खदिया। कहाँ खाद बोया हो? या। ये की का खेत है? हम नहीं जाने तो। ये की का खेत है? हम नहीं जाने तो। ये करेला देन के खेत है। ऐसे बोई हो? ये कहते लौंडिया बाजी ना करो, खेती में ध्यान दे करो। बाबू। खेती में ध्यान दे। अब लाओ। दिन भर, दिन भर बियाह कराए दे। दिन भर बियाह कराए दे। खाली बियाह कराए दे। ये नहीं है कि खेती करे। माफ कर दे। जा घरे भाग, भाग। गई। तब से तू हमार ना बियाह कराओ ना कुछ और रोजे मार। घरे भाग, घरे भाग। ये हमका पहिले बोलहु। बच गया ना आज। बापू माफ कर दो, हम ना कर। कत्ता मरियो, जनम ले ले। दिन भर, दिन भर करेला पसार लड़के के साथे टहरा करते दिन भर। और वही खेत में बोल दिया। ओकर आपका लड़का आवा रहा नहीं है? हाँ। आवा रहा? हाँ। तुमसे बताइस ना रहा? हाँ, ना बताई राजा। ना बताइस? हाँ। ना बताइस? मार, मार, ना बताई रहा। ना बताइस? अरे, मारो ना। मरबे ना। वाके साथ आज से छोड़ दियो। हाँ, छोड़ दे भाई। वाके साथ चलो, देखा किसी बताई ना कि हमरे खेते में ना, वो अपने खेते में नहीं बोए। बाबू, मारो ना। हम मरबे ना, आज के बाद उनके साथे रहे हो ना। हाँ, अब जाए तो उनका बताई तो है। हाँ, जाओ बताओ। ओ, सही है, सही चला अब खा बताई, देते फिर हैं। के रहा? हाँ। आज खदिया हुए, बुए आवा, ठीक है, वाह। खदिया कहीं ना ला। ठीक है, बतनी उठो करेला प्रसाद के मंजन खाली देखे में नीक लागत है, ओके अंदर के जौन बिया होत है, बहुत करुआत है। अहे तहु करेला के लड़का बहुत करुआत हो। तू अपने खेते में खड़े रहो, लेकिन बताए नहीं सके हमें हो। बैठा समझत हो? रुकिए रहो, बैठा के समझाई। बताई।